तूने पानी में जोत जलाई रे, तेरी जय हो ज्वाला माई रे। ओ तूने पानी में जोत जलाई रे, तेरी जय हो ज्वाला माई रे। माई, ए माई। का है बिटिया? ए माई, हमका 100 रुपया दियो, हमका कापी लिए क बाय। कापी लिए क बाय? हाँ माई, काल लिखे नाहीं रहेन तो मैडम जी हमका बहुत मारिन है। जल्दी हमका 100 रुपया दियो, जाई कापी खरीद के लइके आई। अच्छा ठीक बाय, रुकी जाओ, अचरवा में बांधे हई, अब्बे निकाल के दियत हई। हाँ जल्दी दियो, लइके आई कपिया खरीद के, लिखी जल्दी से। लियो बिटिया लियो, 150 के में से कापी खरीद लिहू और जौन बचे तौन लाई के हमका दइ दिहू। अच्छा ठीक बा माई, लाओ। अम्मा, ए अम्मा। अरे मोरी मैया रे, ई भतार काटी कहाँ से आइ गए? लुकुआए ले बहिनी, लुकुआए ले, पैसा लुकुआए ले। लुकुआए लेहन माई। आओ आए। अरे अम्मा, भात रोटी बने लिहन, कुछ सब्जी उब्जी मंगवइबू बनावे ताई? हियाँ हम रुपया धइ के बैठी हई कि कमाई के दिहे हई हमका? कहाँ से मंगवाई हम सब्जी रोजे रोज? चार दिन का सब्जी एक्के दिन में चुका दिया थी। अरे तो अम्मा, जितना मनवे हैं वही हिसाब से तो बनावत हई। का कुल हम अकेले खाई जात हई? अरे 13 मनई है खवैया और तू आधा किलो सब्जी लइके आइबू तो केतना दिन हम बनाइब? मंगवावे का हुए तो सब्जी दाल कुछ मंगवाए दियो, बनाई देई। हमरे लगे पैसा नाही ना, कहाँ से मंगवाई देई? अपने भतारे से नाही कही पौतियो कि सब्जी ले आवा करें। हमार भतरा कुल कमइया तुहिन का तो दियत बे बूढ़ा, तो कहाँ से सब्जी लइके आवे? हाँ, हाँ, हमका तो बदनाम किहे हो सब जनी कि कुल कमइया धइ लिया थई बूढ़ा। लेकिन हमहू बहुत चतुर हई, तुहिन नाही चालाक हई। का हमहिन का नाही कुल उठाई के दइ दियत है, तुहू का दियत होइहैं। हमका दियत होते बूढ़ा तो तोहरे लगे हाथ ना आई के फैलाई। एक दाई और कहत हई, मंगवावे का हुआ तो मंगवाओ, नाही तो वे भात और रोटी बने के धइ दिए हई, खाई सुखे आपन सब जनी। तो वही छाई पे लौकी फरी बाय, तूर लाओ और वही लौकी के सब्जी बने डारो, वह सब खाए लीहैं। अरे बूढ़ा, वह नीचे लौकी बने ले आई, न प्याज बा, न मिर्चा बा, न टमाटर बा, न लहसुन बा, कोनो चीज तो बा नहीं घर मा। और तो और अलुइया नहीं बाय। कोनो जरूरी नहीं बाय, मिर्चा, धनिया, टमाटर, लहसुन रहे तबे सब्जी बने। वह निछान लौकी बने डारो, जाओ। हमें का बा बूढ़ा, हमहू चलत हई, वैसे बने के धइ देब, चाहे जेकर मन कहे खाए, चाहे ना खाए। अरे चाहे कुछ रहे, चाहे ना रहे, तोहर सब्जी वैसन बनत है, कत्थू लायक नहीं। कहिया का रहत है, ना तेल रहे सोझे, ना मसाला रहे, ना कुछ रहे, तो का वैसे बन जात है नीक सब्जी? जैसे समनो लाए लाए दी है, वैसे बनाऊ। हमसे ज्यादा बाजू ना, हाँ। तो का करे तू बिचवा मा टुपुर टुपुर बोले लागियो? हम तो तुमसे कहत नहीं रहन कुछु। देख ले माई, देख ले, देख ले के जबान लड़ावत हई। कहो तो हमरे बिटिया से बाजत हई, गयू नहीं तू अबहीं हियाँ से। अपने बिटिया के मुँह नहीं देखत हई, के टपर टपर बोलत हई। हमहिन का देखबू बूढ़ा, काहे से कि हम पतुआ होई। कहत हई चलिन जाई हियाँ से। जात हई बूढ़ा, उखड़ पड़ो यहीं। जानत हई रे माई, हमका पैसा दियत रहिउ, हमरे जान देख लिहिन। अब्बे आइन है कहे कि जा सब्जी उब्जी मंगवाए दियो। अरे बिटिया, ओकर उहे काम होए, छोड़ो हटाओ, जा तुहका कपिया लावे के बाय, लइके आओ जल्दी से। चलो बहिनी, 500 पाई गए हई, जात हई बजारे, खरीदब समोसा, जलेबी, चाट, पकोड़ा और कुल मजे से खाए लियब। तब वही लागे आउब, हमें कॉपी थोड़े लिए के बाय, हमार बहुत जोर समोसा, जलेबी, चाट खाए के मन कहत रहा, यही नाते माई से झूठ बोले रहे। अरे हाँ बहिनी, सब्जी उब्जी बनती नहीं ना घरे, चलत हई वही बजारे में खाए के चली आउब। अच्छा हे बहिनी, हे सुन। आओ आए माई। अरे बजरिया जात हो कपिया खरीदे, वैसे चाट वाट खरीद लाई दुई चार पत्ता, वहीं घरा के भीतरवा लुकाए के हमरे दुनो जनी खाए लिया जाए। बाकी उन्हन का जैसे मन कहे वैसे खइहैं। ठीक बा माई। करे धरे का कुछ न कहो और खाए का नीके नीक चाही। जाई देखी का करत हईन नानी। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब याद साजन के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब याद साजन के आवे। अरे ए झिनका, खनवा बने लिहू? अरे हाँ जिज्जी, बने तो लिहन। का बनाए है आज? का बनाए है ललका जिज्जी, सब्जी उब्जी एक्को रही नाही। तब बूढ़ा कहिन है, वही छनिया पर एक ठो लौकी फरी बा, जा वह तूर लाओ, वही का सब्जी बने डालो। तो लौकी का सब्जी बनाए है सादी, और भात और रोटी। आही रे मोरी मैया, सादी लौकी के सब्जी से भात खवाए? रोटिया तो मनई खाइन लियाई कोनो विधि सादी सब्जी से, लेकिन भतवा काहे नाही कही बूढ़ा से कि सब्जी उब्जी मंगाए दिए? कहन है तो बूढ़ा मंगाई नाही, कहिन है कि जा जौन है तौन बने डालो। का बताई बहिनी, ई बुढ़िया जौन बाय ना, खाए बिना मार डालत बाय हमरे सबका। दिन भर हचक के काम करवाए और खाए के दाई वह रूखी सूखी मिल जाए हमरे सबका। देखत है बहिनी, ए सेती हाहो गोभी तैयार होइ गए बाय, टमाटर सस्ताए गए बाय, मटर सस्ताए गए बाय। अरे नई आलू गिर गए बाय मार्केट मा। लेकिन जो कहा बुढ़िया भतार काटी, ताजी सब्जी कब मंगावे? की तो छानी पर के कोहड़ा खाए का मिले, की तो छानी पर के लौकी खाए का मिले। पासे के पेड़े पर ननुआ लटका रहे, वह तुरवाए लीहे, कहिए यह बना डारो। और यहो नाहीं है जिज्जी कि अपने सबका मनसेधू कमाए के दियत ना हुए। यह तो हमरो नहीं समझ में आवत है झिनका कि कमैया कुल काव करत हइन बूढ़ा। अरे ललका जिज्जी, हम कहेन कि कमाए कमाए तुहिन का तो कुल दियत हमरे सबका मनसेधू। तो ऐंठ गइन बूढ़ा, कहत हइन तोहरे सबका नाहीं दियत है, तोहरे सबका दियत होइहैं। अच्छा, अरे बूढ़ा भतार काटो, आज हमरे सबका दियत होते तो तू मलकिन न बनी होतिउ। का बताई ललका जिज्जी, लौकी वैसे हमका नाहीं भावत। लागत बा आज हमें सुक्खा रोटी खाए का पड़ी। का कही झिनका, ना तुहिन का लौकी नीक लागे, ना हमहिन का लौकी नीक लागे। लेकिन तू टेंशन ना लियो, या देखो एक बाल्टी दूध गार के लाए हैं, चलो धिके लिया जाए और यही दुधवा से दूध रोटी खा लिया जाए बढ़िया पेट भर के। अरे हाँ ललका जिज्जी, सही कहियो। अरे वाह देवरान जेठान, बड़ा बढ़िया प्लान बनाए है। तू सब जनी चलो दूध भात खा और हम महतारी बिटिया वैसे रही। अरे मोरी बहिनी, यहूँ पहुँच गइन बूढ़ा भतार काटो। ए लो कुल दूध हमका दियो। हाँ? आए हइन बड़ी दूध भात खाए वाली। छोड़ ले माई, छोड़ ले, ले चली गरमाई दुधवा, अपने सब खावा जाए। अरे धरे कुछु नहीं, दूध रोटी खइहैं। चलत हई आधा दूध दुधार का देबे और आधा दूध गरमाए लेबे। हमहू माई बिटिया खाबे कि तोहरे सबका देबे। आओ बहिनी आओ, चल रोटिया बनी बा, दुधवा गरमाए के खावा जाए, चल। और हे नानी लोग, वह लौकी के सब्जी जौन बनाए है, वह जाए जाए खाओ। बहुत ज्यादा जिद चटोरी करे के कोशिश ना करियो। चल रे बिटिया, आओ जल्दी। दूध खाबू भौजी? दूध खइहैं, दूध खाए वाला अपन मुँहा देख लियो पहिले। आही रे मोरी मैया, देखत है झिनका। का बताई ललका जिज्जी, ई बुढ़िया नंदिया मारे हइन एकदम अत्त मचाए दिहे हइन। लेकिन अब हमरे सब काव कइ सकी थन झिनका, हमरे समझिन में नहीं आवत बा काव करी। सही कहत है ललका जिज्जी, हमरो नहीं समझ में आवत बा कुछु। अब तो नहीं बड़की जिज्जी कोनो जुगाड़ लगाए पइहैं। अरे का भय रे ललकी झिनकी, कस पंचायत करत हो तोहन खड़ा होइके? आए गए बड़की जिज्जी। अरे आए तो गयन बहिनी, लेकिन हमरे बहुत जोर भूख लागी बाय। चल अरे झिनका खनवा परस, पहिले खनवा खाई तब बतकही करब बाद मा। अरे बड़की जिज्जी का खाबू? काहे, खाना नहीं बने है का आज? बनाए तो हइये ही बड़की जिज्जी, लेकिन लौकी का सब्जी बनाए हई, नीचे एकदम सादे। आही रे मोरी मैया, दुनियन का सब्जी बहिनी एकदम अफरात भय बा, सस्तान बा, और तू लौकी के सब्जी बनाए है, ओह सादे। अरे दादा, हमार पेट कैसे भरे? का करी जिज्जी, बूढ़ा से कहन, बूढ़ा मंगवइबे नहीं किहिन। कहिन वह छैया पै के लौकिया, वह बनाओ, तो वह बने दिहन। अच्छा चलो, कोनो बात नहीं ना बहिनी, रोजे रोज पैसा नहीं रहत। चलो वह लौकिया के सब्जिया दे दिहु और एक आध लोटा दूध दे दिहु, वही से आपन खा लिया पेट भर के। कौन दूध जिज्जी? दूध दूध बूढ़ा लई गईन, लई गईन अपने बिटिया का बुलाई के लइके। कहिन चलो आधा दूध दुधार के दे दियब और आधा दूध जौन बचे ओका गरमाई के माई बिटिया दुनो जनी खाए पी लीन जाए। अरे मोरी बहिनी, मरमर घर से लेके बहरे तक टहल बूत करी अपने सब, और पूरा दूध खाए बूढ़ा और उनके बिटिया। जैसे अपना खात हैं दुनो जनी, वैसे अपनो सबका दे देती एक एक गिलास। अरे तो का करबू जिज्जी, के कहे जाए? अबे जे कहे जाए, ओसे बाजे लगिहैं बुढ़ंचो। अरे बहिनी, अबही तबहिना हम देखेन है, महतारी बिटिया चाट खात रहिन बैठ के। चाट? और का रे ललकी, खेतवा से हम आएन और डायरेक्ट हल गएन घरा मा, दरवाजवा खुला रहा। तब बहिनी धीरे धीरे हलके गएन, देखेन महतारी बिटिया बैठ के चाट रोटी काटत रहिन आपन। हाँ, और का ललका जिज्जी, हमहू का ऐसे लागत है, महतारी बिटिया ऐसे चोरी छिपे खा लिया थिन, तब्बे सब्जी उब्जी लावे का पैसा नहीं देतिन। हाँ, अरे बहिनी, हम देखेन चाट रहा, जलेबी रही, समोसा रहा। अच्छा, बताओ बहिनी, ये देखो हमरे बूढ़ा के दशा, अपना चाट मंगवाए रहीन, जलेबी मंगवाए रहीन, समोसा मंगवाए रहीन, महतारी बिटिया वही कोठरी में लुकाए के खाइन। अच्छा बहिनी, मानत हन, मन कहत रहा, मंगवाए के खाइन लिहिन, कोनो बात नाही ना, लेकिन देखत हई कुल दुधवे उठाए ले गईन। अब बताओ, हमरे सबका सुखे खाई? अबे एको टहल कम करी बहिनी, तो गौवा भर मा जाए के डुग्गी पीट अइहैं कि हमार पतोहिया ई नाई करत है, हमार पतोहिया ऊ नाई करत है। कि तो चलो अपनो सब गौवा भर मा डुग्गी पीटा जाए बड़की जिज्जी, कि हमार बूढ़ा ऐसे ऐसे करत हईन। और का, अब सिधाई करे कोनो फायदा बाय नहीं, अपनो सबका कुछ करे का पड़े। देखो ललका झिनका बहिनी, गाँव मा जावा जाए कहे तो सबके बदनामी होए, पूरा घर के बदनामी होए। और झिनकू के बप्पा अप्पा के काने जाए तो उनका सबका बहुत बेकार लागे। अब बताओ बहिनी, इतना दूर घर दुआर छोड़ के कमाए गए हैं सब जने, उनका सबका फालतू मा टेंशन होई जाए, खबर जान पइहैं तो। तब का करा जाए बड़की बड़की जिज्जी, इनके बूढ़ा के अब हमसे बर्दाश्त नाहीं होत बाय। एक्के जुगाड़ बाय। काव है जिज्जी, जल्दी बताओ। एक काम करो, आपन आपन बोरिया बिस्तरा बांधो और आओ चली, तीनों जनी नैहरे भाग चली। जब कचर दुम घरा से लेके बहरवा तक कुल टहलिया करे के पड़े बूढ़ा का और उनके बिटिया का, तब अपने आप दूनों जनी तरहत होइ जइहैं। सही कही बड़की जिज्जी, जौन बैठे बैठे खटिया पे खात हैं और यहाँ वहाँ टहरत घूमत हैं, कुल मजा निकर आई। चलत हई, हम तो यही लागे निकर लियब बैग वैग लेके। सही कहिउ जिज्जी, चलो चलो, आपन आपन बोरिया बिस्तरा उठाओ। अब का करा जाए बहिनी, जब अपने घर मा पेट भर के खाए का नाहीं मिलत बाय, तो रहे कौन फायदा? जात हई नैहरे भागी जाब। चलो जिज्जी, ढेर दिन होइ गए रहा नैहरो गए, वैसे नैहरो घूमि आवा जाए और बूढ़ा के अक्किलियो तरहत होइ जाए। अरे मोरी मैया रे, इनके सब जनी कहाँ जात हईं? जात हई अपने नैहरे, और कहाँ जात हई? अरे राम हो राम, ये सब जनी चली जइहैं तो घरा के कमवा के करे? तू करबू, और के करे? हाँ? अरे हे माई, माई रे, अरे दौड़ि आ माई। का भय रे बहिनी, का भय, का होई गए? अरे माई हे देख, तीनों जनी नैहरे जात हईं आपन बैग वैग लेके। अरे मोरी मैया, अरे मोटकी, ई सब का आय? देखात नाही ना बूढ़ा का आय, जात हई तीनों जनी नैहरे। तोहसे पूछ के जात हई नैहरे? तोहसे पूछे पछोरे जाब बूढ़ा, बताओ। घर के मलकिन हम होई और हमसे एको आखर तोरे सब जनी पूछियो नाही और बिना पूछे नैहरे चली हयू। कैसे मलकिन? खाली यही कुल के ताई मलकिन हयू? कहूँ जाई तो तुमसे पूछे बिना ना जाई। घर के कुल टहल बूत करी हमरे सब, बाकी हमरे सब खाई चाहे उखर पड़ी, ओसे तुमसे नहीं मतलब बाय। अपना तो महतारी बिटिया बजारे से मंगवाए मंगवाए चाट जलेबी समोसा कुल काटत है रोजे रोज। ऊपर से घर के जितना दूध माठा बाय, ओह गपक्की है, बैठी रहत ही दूनों जनी। जब हमरे सबका जेरा का कोनो सुखे नाही ना, तो कौन फायदा रहे हियाँ रहे? तोहार नौकरानी होई बूढ़ा हमरे सब, चली टहल बूत करी हमरे सब, और खाए खाए मजा मारो तोहरे दूनों जनी महतारी बिटिया। चलो हो जिज्जी, का खड़ी है, चलो। अरे मोरी मैया, तोन्हन चला जाबो तो घरा के टहलिया के करे? खेती बारी गैया बछरू के देखी? तू देखबू बूढ़ा और तोहर बिटिया देखिहैं, और के देखी? हम ना करब ओरब अम्मा, हाँ, हम ना माजब वाजब बर्तन यही ठंडी मा। हम खाना वाना ना बनाउब, जानी कि नाही? तुहिन बनाई, तुहिन माजियो। अरे भतार काटो, वैसे हमरे हाफा आवत है, का चाहत है यही ठंडी मा सर्दी लागे मरि जाई? अरे मोटकी, अरे मोटकी, हमसे गलती होई गे, तोन्हन ना जा कहूँ। या कान पकड़त हई, आज के बाद तोन्हन का कबो कोनो चीज के लिए ना रोकब। जौन मन कहे तौन तोन्हन बनायो, जौन मन कहे तौन खायो। नाही नाही बूढ़ा, तू यहीं रहो और खाओ, हमरे सब तो रुकब ना। अरे मोटकी, कहो तो तोहरे गोड़े गिर जाई, लेकिन जाओ ना, नहीं तो हमार दुर्गति होई जाई यही ठंडिया मा। ले, यही लागे तुमका हम 5000 दियत हई। जाओ कुल सामान खरीद लाओ, जौन खरीद के लावे का हुए। ए जिज्जी, अब बस करो, अब आई गई लाइन पे बूढ़ा। अरे बूढ़ा, रहे दियो हमार गोड़ वोड़ धरे का, पाप लदबू का हमरे खोपड़िया पे? चलो ठीक बा, जब इतनी चिरौरी करत हई तो मान जात हई, लेकिन आज के बाद जो कहियो कि हमरे पास सब्जी लावे का पैसा नहीं बा, ई लावे का पैसा नहीं बा, हऊ लावे का पैसा नहीं बा, ई करे का पैसा नहीं बा, ऊ करे का पैसा नहीं बा, तो वही दिन हमरे तीनों मिला खसक लियब। महतारी बिटिया रहियो यहीं अकेले, बनाई खाई करियो। अरे नाही नाही रे मोटकी, अब ऐसा ना होए, कब्बो ना होए। हाँ? भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।